क्या करते हो साजना तुम हमसे दूर रहकर, क्या करते हो साजना तुम हमसे दूर रहकर, हम तो जुदाई में अकेले। छुप छुप के रोया करते हैं। याद बड़ी आवत रे, याद बड़ी आवत रे, तोहरो ये जान रतिया, कोई से बितावा तारा, हमके बतावा रतिया, कोई से बितावा तारा, हमके बतावा। चमेली, हे चमेली, हे, इधर यहाँ ताक। अरे जुगनू, तू हियाँ का करत हो? जल्दी जाओ यहाँ से, नहीं हमें कहूँ देख लिहे ना, तो हमें बहुत मरिहैं। बहुत खुश हैं, आज 5 दिन के बाद तोका देखेन। देख हमरे चेहरे पे कितना हंसी मुस्कान बाटे। तोरे चेहरे पे तो हंसी मुस्कान हइये न बा। 5 दिन से हम रोई थे बैठ के, हमरे चेहरे पे तुम्हें देखात बा हंसी मुस्कान? अब तू जल्दी से यहाँ से भाग के जाओ, नहीं कहूँ अम्मा देख लिहे ना, तो हमें बहरो नहीं निकरे दिहैं। अच्छा सुन, हम जात तो है, लेकिन बड़के दादा के बगियो में चली आए बिहान मिले, और बातचीत करे के बा तोसे बहुत जरूरी। अगर ना आयु ना तो जान जा कि तू हमसे प्यार नहीं करती हो। चमेलिया, ए चमेलिया! अरे बाप रे, अम्मा आवत या। अच्छा हे जुगनू, जल्दी यहाँ से जा बताई, जल्दी जा, नहीं तो हम तो घर से बाहर नहीं निकल पाई। कब से कही थे जा जल्दी यहाँ से, अम्मा आवत है कि नहीं आवत है? ठीक बाटे, हम जाइत बाटे, लेकिन काल हमसे मिले चली आयो, जान लियो। मैं तो नहीं तोड़ू तोड़ू, मैं तो नहीं तोड़ू तेरे प्रेम धागे रे, तेरे प्रेम धागे, तू मेरा कौन लागे, तू मेरा कौन लागे, तू मेरा कौन लागे। चमेलिया, ए चमेलिया, खनवा बनि गे रे? हाँ अम्मा, बनि गए। ठीक बाटे, निकार, हमें आवत हई। हमें हमरे जुगनू बोलाए रहे बगियो मिले बदे, अब हम कैसे जाई? अम्मा आवत यहाँ, अब हमरे समझ में ना आवत का करी। ये काम करी थी, अम्मा से कह दी, अम्मा हमारे पेट पिरात है, जाए थी खेते के ओर। अम्मा रे, ए अम्मा। का हुआ? अम्मा हमारे पेट पिरात बा, हम जाते तनका खेते के ओर ना, खाना निकाल के खाई लिए तो। अच्छा ठीक बा, जा जा। पता नहीं कहाँ रह गई हमार चमेलिया, अभी तक दिखाई नहीं पड़ी। कब से मैं इंतजार करी थी, अब हमें रिसिया आवत बा। मैंने इंतजार बहुत किया, तेरा इंतजार अब नहीं। कहाँ रह गए रहे हो भाई ताली? हाँ, कब से इंतजार करी थी हम। अरे जुगनू, का बताई यार, बड़े बचे बचावे से तो आए नहीं। अम्मा से झूठ बोल के आए नहीं, जल्दी बताओ कौन कमवा है? जा जा, झूठ बोल के आए, कोनो काम नहीं, जाओ। अरे जुगनू, नाराज ना हो, जल्दी बताओ कौन कमवा है। नहीं सही बताई थी, चुप्पे चुप्पे आए नहीं, जा समझ नहीं पावत हो बात का। अम्मा जान पइहैं तो जानत हो ना, तो मिले भेटाए तो बात छोड़, देखे नहीं दिए, देखे नहीं दिए। यही मारा अटकाई थी, कम से कम एक झलक देख तो ले आई थे, देख लेते जियरा बुझाए रही थे। और तुम्हारी बात नहीं समझत हो। चमेली, वैसे तुसे कहा ही नहीं चाहत रहे, लेकिन कह दिया था, हमार शादी तय होइगा बाय, हमार शादी है 30 तारीख का। और चली आयु, मजबूरी में शादी करी थी, हाँ, करे के मन नहीं रहा, लेकिन अम्मा हमरे जहर खाए लागी। हम कहे ना अम्मा, हम चमेली से ब्याह करब, कहीं चमेली से करबे तो हम जहर खाए के मर जाबे। ये सब मजबूरी में ही हम दूसरे से ब्याह करी थी, लेकिन हम खुश ना हैं चमेली, बहुत मजबूरी में ब्याह करी थी, का करी? या तो अम्मा के देख लिया, या तो अपन जिंदगी देख लिया। यही से अम्मा के कहे से मजबूरी ब्याह करी थी चमेली, तू नाराज ना होई, हमसे गुस्सा ना होई, हम तुहा जिंदगी भर ऐसे चाहते रहब और बातचीत करते रहब। हम नहीं ना मुहाब जैसे ब्याह करी थी, मुहाई तो तू ही मुहाब चमेली। का कहा था तू दूसरे से ब्याह करबा? हम तोहरे बिना रह ना पाई जुगनू, ना रह पाई। ऐसे कैसे तू दूसरे से ब्याह करबो हमें छोड़ के? हाँ? हाँ चमेली, रुआओ ना, रुआओ ना, राम जाने कही थी का बताई, बहुत मजबूरी हन हम। हमार कहूँ मन कहत बा, लेकिन मजबूरी में करी थी है। अच्छा तू ना आयु हमरे शादी में, लेकिन रुआओ ना चमेली, ना रुओ। ठीक बा, जाओ तू दूसरे से ब्याह करबो, लेकिन जाओ कइ लो ब्याह, हमार ना मरा मुँह देखो तो हम कहे वही लागे। हम घरे नाहीं जाब, जाई थी नदी उदी में कूद के मर जाब। हम तोरे बिना रह ना पाई, चाहे जवन होई जाए। हाँ नहीं तो, और तू ब्याह कर लेबो, हम देख पाई दादा, हमरे बस के नाहीं है। हमके नीक ना लागेला तुहर रोअब, हमके नीक ना लागेला तोहर रोअब, जानू मंडप में मर जाब हम रोवत, जानू मंडप में मर जाब हम रोवत। ऐसे आंसुआ बहाई बुझे तू जोहत, ऐसे आंसुआ बहाई बुझे तू जोहत, जानू मंडप मा मरी जइबे हम रोवत। ते। जानू मंडप मा मरी जइबे हम रोवत। जात हई, कुछ भी कहा, हम तोहरे बात विश्वास नाहीं करब। तू हमें धोखा दियो है। हम तो सोचे रहेन तू अपने अम्मा के मनाई लेबा, हम अपने अम्मा के मनाई लेब। हाँ, तू हमें धोखा दियो है, हम कुछ नाहीं जानी, अब हम जाई थी मरे। अच्छा, त तू हियाँ आयु मरे, आय? तुहैं हम कब से हर बार हेरत हई, घंटा से कचाई गेन हेरत हेरत। कहियो अम्मा 10 मिनट में आई थी, 10 मिनट इहे हुए, 10 मिनट में आवत हियो, अतना टाइम लागत है, आय? हियाँ रंगरलिया मनावे आए जगनुआ के साथे, आय? ओकर तो बियाह तय होता, तै का करे एकरे साथे आए रे? ओकर तो बियाह तय होइगा है, शादी हुए वाला है। चला ना यहाँ पे पकड़ चुरकिया, ये भननाक पटक मरी जाबो। अरे दादा रे दादा, अम्मा आइ गई, अब का करी हम? अब तो पकड़ी गए ना, अम्मा को सच्चाई पता चल गई। सोचन हम पता ना रही, चुप्पे चोरी बताई दी बाद में थी। यह देखो, जब अम्मा हमें सरेआम पकड़ ली, तब तो हमें ना बियाह हुआ करे दिया, अब हमें मारेन छुट्टी है, मारेन। अब हम का करी? देखो चमेली, जल्दी से अब तू घरे चली जाओ, काकी आई गई हैं, ना तो हमहू का ना चार बात सुनब, तू चार बात सुनबू। और जाके हमरे अम्मा से कह दिए तो हमरे अम्मा दादा हमरे गिरे लगी हैं। चली जा चमेली, घरे चली जाओ, कुछ तुहैं हुए ना दियब हम, खाली वो बियाहवा कइ ली बस, बियाहवा कइ ली कोनी का छुट्टी, ओकरे बाद वहीं बैठाए रखिहैं पतुआ लाई के। वहीं जौन है दूसर पतुआ बहुत पसंद है, चमेलिया हमार नाहीं पसंद है। तब जब बियाह कइ दिया अपन पतुआ लाई के बैठाए रहे, हम तो फुर होई जावा जाई। अब तू चुप्पे से यहाँ से सन्ने से निकर लियो। काकी आई गई, काकी बोलत है चाहे जवन बोले, और मने तू जवाब ना दी, चली जाओ, नहीं मरबो करिहैं। का रे चमेलिया, तना दीदा चप्पर तय होई गए हैं, आय? हम तब आज तक तुहैं जानी ना पाएन, तू कौने घाट के पानी पियती है दादा। ए माई सुन, ना कौनो हाट ना बजरिया से होला, उमरिया के रोग हो नजरिया से होला, उमरिया के रोग हो नजरिया से होला।